हमका बियही घर लाया, बलम मोरा नैहर छोड़ाया। हमका बियही घर लाया, बलम मोरा नैहर छोड़ाया। अम्मा भी छूटि गई, बाबू भी छूटि गए। अम्मा भी छूटि गई, बाबू भी छूटि गए। अइसन प्रीति लगाया, बलम मोरा नैहर छोड़ाया। अइसन प्रीति लगाया, बलम मोरा नैहर छोड़ाया। अरे बड़की जिज्जी, केकै नैहर छूट गवा? अरे दखिनहा बहिनी, अपनेन सबकै। हाँ हो जिज्जी, सही कहती है, जब से बियाह होइ गवा, इहे जान लिया नैहरे जाए के रोजी नाई होती जल्दी से। हाँ बहिनी, उहे तो हमहू कहत हई, नैहरे में रहा जात रहा, मजे मजा रहा। हल कहती है जिज्जी। अंधे जिज्जी, त्योहारवन के दिना त और मजा आवत रहा नैहरवा में। जिज्जी, दुधवा के थुक ताई खौलावती है? ए दखिनहा बहिनी, पेड़ा बनवइया है दिवालिया की ताई। हाँ बहिनी, जब अपने घरे भैंस लागत बिया, दूध आछत बा, त का करे मोलऊ खरीदी, अपने घर ही न बनैली। ए जिज्जी, वैसे तो हमहू करी थी, हम दुकानी उकानी से ज्यादा मिठाई उठाई मंगाई थी नाय। जरा जाए तोहरे सबके भैंसी बाय, तोहरे सब बनाई लिया थू, जेकरे नाय ना तो उ तो खरीदबे करे। मेरे घरे तो नाय ना भाई दूध है तो का करी, मंगवाइन के परत है। एक्के जनी नाय, दोनों जनी कहत है। नाय कहतू दोनों जनी के लिए दखिनाही, एक्के डल्लू दूध ले जा, और खोआ बनाई ले। तू खाली हमहिन है कि जवन सरपुतिया एस फरी रहत है तो तोहरे सबके हियाँ पहुँचाई दी थी। अरे दखिनहा बहिनी, गलती होई गे दादा, आज संझा के गारब तो एक डल्लू दूध ले जायु, बनाई लिहु खोवा सोवा, है नहीं तो। अरे दखिनाही, इम्मे बेरी बेरी सौरी, बाई मिस्टेक चूक होई गे दखिनहा बहिनी, आज हमहू दई दियब एक डल्लू दूध, ले जायु, बनाई लिहु दादा खोवा सोवा। अरे जीजी, आज तो दोनों जनी हमार मन खुश कई दिहु। हे जीजी, अयोध्या दीपोत्सव में ना चलबू, जवन पसवा बनवाए है? ए हाँ बहिनी, चले के तब आए। ए जाई है खौआ हाली हाली तो बनी जाते, पेड़ा सेड़ा मीज मांज के धई दी तो जल्दी तैयार होके चली थी। अच्छा बैठ रे ललकी दखिनाही, बैठ थोड़ी के देर, खौआ बनावत है, हमार जीव अकतात बाकी अले। अच्छा बनावा जीजी, हाली हाली बनी जाए तो चला तैयार हुआ जाए। का परे जाए, ई हैया काटा दूधवा जल्दी जल्दी नाय खौलत बाय। जा बड़की दीदी, खोवा सोवा बने में देर लगबे करत है, का गरियावती है? जा बहिनी, हमार जीव अकताए जात है खोवा बनावत बनावत। ऐसे चलावा करा, हिलावा करा, हिलावा करा, ए नहीं तो। अरे जीजी, दूधवा खौलत बा, खौले दिया। चला थोड़ी देर गप सड़क्का होई जाए फिर। अरे ललकी सही कहत है। ऐ हाँ बहिनी, उहे तो हम कहत रहन है कि ससुरन में रहे सासत ब्या, नैहरे में तो एकदम मौजे मौज ब्या है। पहले रहा नैहरे में रहती रहन है, तो ओढ़नी में लैली चिउरा और मिठाई, फाका करी, घूमा करी। कहूँ छोटकी काकी खिया, कहूँ बड़की काकी खिया, कहूँ बड़की अम्मा खिया। ए जान लिया ललका, मिठाई खात खात एकदम जीव भरी जात रहा। अब भल कहती है जीजी, उहे दशा तो हमारो रही। ए जीजी, दिवाली के दिन हम खाना ताकत ही नाय रहन, खाए के तो बतिये छोड़ दिया। दिन भर हमार उहे मिठाइये चलती रही, उहे मिठाई की उहे चिउरा। जानी ललका जीजी, ई दीपावली के त्योहार हमका सबसे ज्यादा नीक लागत है। एकदम सही कही दखिनहा बहिनी, सबसे बढ़िया त्योहार हमहू के दीपावली लागत है। हाँ बहिनी, सबके घर दुआर साफ होई जात है, रंगी पोती उठात है, बढ़िया चमकई लागत है। अरे बहिनी, कोन आतर कुल साफ होई जात है दिवाली में। और जान लिया बहिनी, रतिया तो एकदम दुलहिन बनी जात है, दुलहिन। जौनी वारी देखा वही वारी जगमग जगमग। छते पर दिया, केहू खपड़ा पर दिया, केहू के छानही पर दिया। छानही पर दिया? ए दखिनाही, छनिया पर दिया जराए के छनिया फूंके के बा केहू का आपन छानही पर दिया जराए? जा बड़की जीजी, तू तो पकड़ लिया थू पॉइंट, निकरी गा मुँहा से। हाँ बहिनी, हइये बा, टोला, मोहल्ला, गाँव, शहर, गली, कूचा, सब जगमग जगमग। जहाँ देखा वहीं पड़ाका, टा टा टा, पा पा। जीजी, जहाँ देखा तहाँ छुरछुरिया, ले छुर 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 छुर, ले छुर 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 छुर। लेकिन हे भैया बहिनी, ज्यादा पड़ाका वड़ाका नाय फोरे के चाही, काहे से ई जौन पड़कवा मा की धुआं निकरत है, ई बहुत नुकसान करत है। हाँ, राम थे कहत है। बात ई और बा भैया बहिनी, मामूली मीडियम वाला पड़ाका वड़ाका दगावे के चाही, बहुत बम्पर पड़ाका फोरे के नाय चाही। काहे से भैया बहिनी, वसे बहुत खतरा रहत है। ए बहिनी, यही गोलवा से बहुत मनई के एक्सीडेंट होई जात है। हाँ, सही कहत है। अंत यहाँ अब की यही जन्माष्टमिया का, यह जवन गए अब की अष्टमिया यही का बहिनी। अरे मौसी के ससुररिया में बहिनी एक लड़िका वही जन्माष्टमिया के दिना गोला दगावत रहा। और दहिजरू अनहु का नायक के सूझी हथवा में धई के दगावत रहे बहिनी, हथवा में। नहीं कहा था बहिनी, नीचे गोला धई दिए और तब माचिस लगावे। बहिनी वही काव किहिन कि वही हाथे में गोला धई के माचिस छुआई दिहिन। कहत हई बहिनी, जैसे माचिसवा छुआइन और कहिन कि लाव फेंकी, तैसे तो दागी गवा। हाँ बहिनी, बहाई न पाइन कि दागी गवा। ए जान लिया बहिनी, वही गोला के साथे उनका पूरी हथेली उड़ि गए। ओही रे मोरी मैया, फुरे हो जिज्जी। हाँ रे दखिनाही, सही कहत हई, अम्मा हमरे गयू रहिन देखे। गजब हो जिज्जी। ए भैया बहिनी, आपो सब गोला वोला ना दगावत जाया बहुत भारी, और दगावत जाया तो बहुत दूर से। तो हे भैया बहिनी, जितना जने हमार वीडियो देखत हा, हमार सबसे रिक्वेस्ट बा, ज्यादा पड़ाका वड़ाका न फोरे दइहें अपने गेदहरन का, और फोरबो करिहें तो बहुत सुरक्षा से फोरे दइहें। हाँ बहिनी, जवन खुशी पूरी जिंदगी बर्बाद कइ दिए, उ एक दिन के खुशी कौने मतलब के? तो कही थी बहिनी, आपन घर द्वार खूब नीक के सजाए लिए, अपना खूब बढ़िया मेंटेन से सज बज लिए, मेकअप सेकअप कइ लिए। अरे बहिनी, टोला पड़ोस के मेहरारून का देखावे की ताई है। बहिनी, मिठाई उठाई आपस में बांटे, तू उनका खवावे, मैं तुहका खवावे, इकट्ठा मिलके छुरछुरिया सुरसुरिया दगावे, और मिलके सब जने त्योहार मनावे, केतना नीक लागे। हे गोला पड़ाका बहिनी कम जरावे। जीजी देखा, तोहार खोआ बरी तो ना आइगा। तक दखिनाही भतार काटी, तहीं तो मारिस हमका डेरवाइन दिहिस। हे नहीं तो। देखत यहाँ बहिनी झुरानो नाय न तिनचो। अरे जीजी, एका ठो गौनइये ओनइये गौती तिनची टाइम पास हुआ था। तो बैठी यहाँ दोनों जनी तो गाउब काहे न बहिनी। रतिया मा कूदि गयल मुसावा हो, पिया दिया ना जराई दा। रतिया मा कूदि गयल मुसावा हो, पिया दिया ना जराई दा। ना घर मा सासू नाही जेठानी, ना घर मा सासू नाही जेठानी। केसे पिसाई हरदिया हो, पिया दिया ना जराई दा। केसे पिसाई हरदिया हो, पिया दिया ना जराई दा। रतिया म कूदि गयल मुसावा हो, पिया दिया ना जराई दा। रतिया में कूदि गयल मुसावा हो, पिया दिया ना जराई दा। तो भैया बहिनी, आज हुए छोटी दिवाली और बिहान रहे महा दिवाली। जानत यहाँ बहिनी, दिवाली के दिने श्री रामचंद्र जी 14 वर्ष के वनवास पूरा कइके अयोध्या जी लौटा रहे, वही खुशी मा दीपावली मनाई जात है। तो हमरे सभी दर्शक भैया बहिनी का आंचल कार्टून कॉमेडी के पूरे टीम की तरफ से छोटी दिवाली और बड़ी दिवाली के बहुत सारी शुभकामना। हैप्पी हैप्पी दिवाली।